बीरेंद्र जी, ओ बीरेंद्र जी, कहाँ हो बीरेंद्र जी? अरे हमरे आँखें खजुरा आई जा, हमार जियरा धकर धकर होती है दादा। या बीरेंद्र जी, राम दे हम किरिया खा के कही थी है, सुसाइड कइ लेब, सुसाइड। बीरेंद्र, ओ हमारी मनसेधू बीरेंद्र, बीरेंद्र हमारी सैया, हमारी बलमू। बीरेंद्र कही तहा हमसे लुक्का छिपी खेला भरी ना, नहीं तोहरे लिए नीकी ना हुई। ओ बीरेंद्र, बीरेंद्र जी, एक तो हमरे दादा हो दादा, तना ठंडी लागती है तोहरे माई बहिन के वजह से, आ तोहरे भौजाई के वजह से। ऊपर से तू कहाँ गए हो, लुकानी हो? चूहा कबिल ढूंढता नहीं लिहा हो लुकाए खरती। ओ बीरेंद्र जी, कही त बाटे, धोखाधड़ी हमें पसंद नहीं। अगर तू हमें धोखा दिया कोशिश करबा त राम दे किरिया खा कही थी है, या त तू है मार दिया बा, या त खुद ही मरी जाब। हाँ, ई की नाता कही थी है, हमसे लुयल रहो, लुयल। देख छोटी देख, इसको लुयल नहीं बोलते, लॉयल बोलते हैं। तू कैसी बातें कर रही है? जब तुझे बोलना आता ही नहीं तो बोल क्यों रही है? देख, ये अपन भाषण तो हम्मै दिहे भरी ना। अंग्रेजन के औलाद, अंग्रेजी पढ़ के तोर फायदा का भय? बने तो हमारे सौतिनिये न रे भतारी काटी, हैं? हम्मै तो लाग नेता वता से बियाह करबे, बिजनेसमैन से बियाह करबे, लेकिन नाही, बहिन के खुशी तोसे बर्दाश्त नाई भाई। जब तोका सौतिनिया बने के रहा त कवन जरूरी रहा डिग्री उग्री लिया के? कवन जरूरी रहा? हम त कहेन डीएम बनबे, कलेक्टर बनबे, और कुछ बनबे। लेकिन ई नाही, तोका त बड़ा चस्का लागी रहा सौतिनी बने के ना, बनि गया सौतिनी। हमरे मर्दे का करिया चाले खरती हमरे कपारी पे आ बाटे ते। कही त बाटे दीदी, ते बड़ी है, यही की नाते तुअरी का करी थी है रेस्पेक्ट, रेस्पेक्ट करी थी है तुअरी। अगर छोट होता तो झोंटा उखाड़ उखाड़ मरते। रेस्पेक्ट नहीं होता वो, उसे रिस्पेक्ट बोलते हैं। अगर फिर से जब हमें पढ़ना पढ़ावे के कोशिश करबू ना, त झोंटा उखाड़ लिया, भुलाई जाब कि तू हमसे बड़ी हव। सौतिन कहूँ के, ए सौतिनिया, सौतिनिया रे त सौतिनिया रहबे, कलंक है, कलंक ते हमरे मर्दे के माथा पे। हमन के जिंदगी मा उजाला का अंधेरा ढेर लइके ते आए बाटे। घर वाले ना खुश, हाँ, बाहर वाले ना खुश। हमारी मनसेधू तो ना खुश, ना खुश, बिल्कुल ना खुश। एक बात बता मुझे छोटी, तुझे हुआ क्या है? सिर्फ तू ही नहीं ठंडे पानी से नहाई है, मैं भी नहाई हूँ। तो तुझे इतना गुस्सा किस बात पे आ रहा है? हाँ? कि एक दो लोटा तेरा ज्यादा हो गया? एक लोटा ज्यादा हुआ चाहे दुई लोटा, हमें फर्क नहीं पड़ती। नहुआइन तो नहुआइन। हाँ, तो तू अपनी गलती क्यों नहीं बता रही? ना तू गुड़िया को मारी होती, ना वो लोग हमारे पीछे पड़ते। जहाँ तक मुझे पता है ना, ये लोग बहुत अच्छे इंसान हैं और अगर इनके साथ कुछ भी बुरा हुआ तो ये सब बहुत टेढ़े बन जाते हैं। चाहे टेढ़े बने चाहे सोझ बने, I don't care. ये दीदी, हम्मै कौनो केयर पियर नाई बाटे। अब चाहे जवन हुए, अपने मनसेधू क त ना छोड़ब, हम ना छोड़ब, अब गुड़ियावा के मार डारब। काहे कि ऊ गुड़ियावा हमारे सौतिन बने चाहती है, ते कम है का? अब वहू का हम झेलब? ना झेलब, हम ना झेलब। लेकिन जहाँ तक हमें पता बाटे, गुड़िया का बियाह भा बाटे, बियाह। ना उनका बियाह भवा त हम कइ लिया तनी। भले हमसे 10 साल बड़ी है, त का भाई? का बोलो कल्लू, का बोलो, बताई दे तो फिर से। कही थी हमार राह छोड़ दियो और हम कुछ नहीं जानी। ए कल्लू, कल्लू हो, तू तो कहत रहे हम सबसे ज्यादा सुंदर है नी। हमरे दोनों बहिनी बड़ी नीक लागी थी है तुम्हें। कल्लू हम कही थी है, अपने घटन बिटिहिनी ढूंढ के तोहर बियाह कराई दे, भले तू काला है तो का हुआ? तुम काले हो तो क्या हुआ, दिल वाले हो। बहिनी लोग, भैया लोग, ये सच्चाई जाने के बाद कि इनके लोगन के कारण हमरे मम्मी घर बर्बाद होती है। इनके लोगन के हम सुंदरी कहब, सुंदरी? ना, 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 सुंदरी तो बहुत दूर की बात है। इनके लोगन के अपने घर के नौकरानी बने के ना हम कहा। बस हम कुछ ना जानी थी, राह छोड़ो। अबहिन हम अच्छे मूड में हन, हमरे बड़की मम्मी आज खिचड़ी बनाई है, आज हुआ खिचड़ी, तो हमें खिचड़ी खाई दिया। नहीं जानती नहीं है, हम बहुत दूर चला जाबे अब्बे। कल्लू, ना तोहरे मुँह पर स्माइल है, ना तोहरे मुँह पर गुस्सा है। अगरी होई जाओ, अगरी। एंग्री होता है, ना कि अगरी। या कल्लू बेटा, कल्लू बेटा। Don't call me बेटा, ओके? दोबारा अगर हमें बेटा बोले, तो तोहरे दोनों जनी के नट्टी पे ना हम चढ़ी गए, तो हमहू एक ठो माई का बेटा नाई। तुहे का लगा, खाली टीवी में बाहुबली होती है? ना, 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 असल में भी बाहुबली होती है। हम होई बाहुबली। बातिन तो तोहरे दम है बेटी। बेटा, लेकिन तू हमन से काहे रिसियाने है? कबियरी बोले नी ना हम माई बेटवा ना बोले, नहीं जानत नहीं है। और हाँ, मूड अच्छा है, खिचड़ी खाए के दिन है आज। आज हुआ खिचड़ी, मौसम भी अच्छा बाटे, ना घाम बाटे ना छाह। हाँ नहीं तो तनिक भर हट जाओ राही माई की। आगी लागई जाए, इतना ठंडी है और कहते हो ना घाम बाटे ना छाह। कही थी है राही माई की हट जा, बहस ना करे चाहिए थी। अगर हमसे बहस करबू तो जरता खिचड़ी थोबड़ा फेंक दिया बाय। ओ छोटी, छोटी रे, ये बहुत गुस्से में लग रहा है, इसे जाने दे। लेकिन तू गुस्सा काहे हो कल्लू? पहले तो बड़ा सुंदरी सुंदरी कहत रहे हो हम्मे, अब गुस्सा तू काहे होई गए, कौने बाती पे? हम गुस्सा चाहे जौने बाती पे होई, बस तोरे लोगन के थोबड़ा देखे ना चाहिए दोबारा। अगर हमरे सामने आइबू तो चील ही कौआ का निकाल के तोहरी आँख हम खवाई देबै। ना देखबू ना हम्मे खाली। बड़ा यहाँ घर के मनई खतरनाक है। मनई तो छोड़ा, बुढ़ावा लड़िकावे कुल खतरनाक है। हाँ, त कदम कदम पे खतरा है, बच के रहो, खास कई के हमसे। अगर ई हमरे गुस्सा आए, तो खाली तुहई ना, तोहरे मर्द के भी दौड़ाए दौड़ाए मारब। भुलाई जाब, भुलाई जाब कि तोहरे लोग हमारी काव लागते हो। तुम ऐसा कैसे बोल सकते हो कल्लू? वो तुम्हारे चाचा हैं। हाँ कल्लू, तोहार चाचा हुआ, अपने चाचा कैसे बोले के चाही? चाचा बाप समान। हाँ, हाँ, बड़ी होशियारी बनती है ना, उ तो वक्त बताई, उ वक्त बताई कि वो बीरेंद्र हमार हुआ ही की है। चला हटा राही माई की, हम्मा बड़की मम्मी के हाथ खिचड़ी खाए की है, सरात जाती है। इतना कुल ठंडी है, ऊपर से तोरे लोग बिलार बनी हो, करिया करिया राह काटती है हमार। एक बात कान खोल के साफ साफ सुन लिया, don't provoke me, जाने। वाह रे दीदी वाह, ई तो इंग्लिश झारी का गा बाटा। मुझे तो लगा था इस घर के लोगों को कुछ आता ही नहीं, लेकिन इस घर के लोग अनपढ़ कम, पढ़े लिखे ज्यादा हैं। इनके मुंह लगना मतलब कि खुद ही कुल्हाड़ी पर पैर मारने के बराबर है। तो का इतना प्यार से हमें समझावती हो? डाइनिया सौतिनिया, दूर रहो, दूर, हमसे दूर रहो, हमरे मर्द से दूर रहो, जानियो, नगनिया। गजब बेइज्जती है मेरी, मेरी भी कोई जिंदगी है? प्यार से बोलो तो बुराई, गुस्से से बोलो तो बुराई, बोलो तो बुराई, ना बोलो तो बुराई, क्या करूं मैं? ए, दिया मटकी दे, हमहू के दे। सबकै दिए, सब खात हैं, खाली ते हमही के छोड़े है, का है? कही थे झिनकू के पापा, पनिया ढेर होई गा बाटे, तनिक सुखाई जाए दे खिचड़िया का। या नानी, जब खिचड़ी सुखाई जाए त खिचड़ी में मजा का आई? पनिया खिचड़ी त नीक लागती है। हमें चाहिए, हमें दियो, दिया, हमें नहीं जानती ना, हम अटकत हो से हम कइले बा कट्टी। या घर बरे के बाट दिया, हमें डांट दिया। दई दा बड़की जिज्जी, दई दा ना, बड़े जने तुहे बनाऊ है ना दीहा, हमन के खाए ना दीहा। मेरे मटकी पतोहिया दिहे ना, दिहे ना, बना रहा है। दिन भर नाची, आज खिचड़ी खाती, दिन भर घरे बैठा बाटा। अरे तो हमार बेटा बिल्कुल हमरे गा बाटी। का कहिया? सही कहा था, बिल्कुल तोहरे गा बाटा। तू तो दिन भर नाचती रहती हो, इनके घरे, उनके घरे, इनके कामे से, उनके कामे से, हैं? ऐसे तोहर बेटउआ बाटे, और कहा था हमार बेटा हमरे गा बाटे। चोरी ऊपर से सीना जोरी। या बुढ़ऊ, हमार बेटवा हो तो हमरे पे ना जाई त का दूसरे पे जाई? बुढ़ऊ टूढ़ऊ तोहरे पे जाई हो नटिनियो। या बनवारी के पापा, हमारी बात तू कान खोल के लियो सुनी। कहित बाटे, तोहारी बेटवा कुल तोहरे पे गा बाटे, तोहारी बिटिया तोहरे पे गा बाटे। जो हमरे पे गा होते ना त शुद्ध शुद्ध होते, एकदम पियवर घी घातानी। जानो, गऊ होते गऊ हमारी लड़िके। तोहरे पे गा बाटे यही कि नाता साँड़ घतन बौरानी है। हाँ। ऐसा ना कहा सासू अम्मा, ऐसे हमार बाबूजी बड़ा नीक हैं, बहुत ज्यादा। सुन रे, सुन पनखवा, सुन रे, हाँ? दतुली, हमरे पतोहियन के लिए हम खजाना होई, खजाना, जाने। हाँ, तो अलग बात है, तनिका इज्जत उज्जत करते ना हमारी, मरद त कबो समझे ना, हमेशा अपने गोड़े का धूरी समझे बाटे। गोड़े का धूरी समझते हैं तो अपने बराबर तुम्हें बैठा के हम खाना खवाते नहीं। या पतोहिया, इन्हें समझाते इनसे हम कितना प्यार करीती है, कितना इन्हें मोहाईती है, लव करीती है, लव। हाँ, नहीं तो I love you. हाँ, ये हमार बाबूजी, सासू अम्मा तुमसे बहुत प्यार करती हैं। आओ कहियो, सासू अम्मा, बाबूजी तो बड़े प्यार से कहत हियो, वनहु का ससुर पापा बोला। आओ, का होइगा सासू अम्मा, ऐसा काहे बोलती है सासू अम्मा? हमार पतोह रानी बौरानी है, बुढ़िया बौरानी है। तू बुढ़ा मटका ना, तू कमे बाटू, कमे बाटू तू। अपने बुढ़ावा का बाबूजी बड़े प्यार से बाबूजी हई, बाबूजी हऊ, बाबूजी खाना खाबो। हम्मै अम्मा नाई, सासू अम्मा। अगर हम्मै सासू अम्मा कहियो, त बुढ़वा का ससुर पापा कहे के परी। जानियो, अगर हम्मै अम्मा कहबू तब बुढ़वा के बाबूजी कहियो, नहीं जानत ही ना है, दुइ अखिया ही करबू त आँख निकारि लेबा, बड़ी बड़ी आँख निकारे ताकती है जवानी। बड़ा बुराई है बहिनी, काव करे या काम ना करे। हेलो, एक्सक्यूज मी। हम ई नाई तोहरे लोगन से पूछे आए हन कि हमरे मनसेधू कहाँ है। बस एतना हम कहे आए हैं, यानी तोहरे लोगन के जौन पासा बाटे ना, कबो तोहरे लोगन के ओरी न पलटी। अगर पलटी जाई त हम ओका अपने इशारा पे नाचे से मजबूर कई देबा, मजबूर। हर वक्त तोहरे लोग अपने आप ही काटी दमक बच्चा समझती है। लेकिन ई त डायलॉगवा मोटकी ललकी दखिनहिया का हुआ है, ई काहे मारे लागिस? संगति के असर हुआ झिनकुआ के पापा, संगति के। बड़े दिन से हमरे घरा में हई, खात पियत है, देखत है, बोलत चालत है ना, यही की नाते सोचत है हमन के बोलिया बोलिया। अब कान खोल खोल सुन लियो, मनसेधू हमार हुए, बीरेंद्र पर अगर केउ अपन काली नजर डारी ना, तो आँख निकाल के हम ओकरे हाथ में रख दिया बाई। ओए, ओए हमार नानी, हरियन ताकव त, ताका हरियन। ये बूढ़ा टूढ़ाओ, अबहिन तक हम तुही से बतुआई थी है, केहू दूसरे से ना जानियो। का हँसती है रे जुल्फैया? का हँसती है? का खजाना मिल गए? ना, ना, नहीं सासू अम्मा, हम ओकरे बतिया पे नहीं हँसे हैं। हम यह बतिया पे हँसे हैं, हमरे बाबूजी के सामने, हमरे सासू अम्मा के सामने कौनी मियाँ के बोलती है, देखा डरी नहीं है तनिका। बतिया तो हमरा पतोहिया का ठीक ही है। का रे, ते हमरे मुहारे प ठाढ़ होई के, आय? हमरे खाई का ते हमही के आए है समझावे, रास्ता बतावे। अब चाहे जवन तोहरे लोग समझाओ, लेकिन अगर हमरे मर्दा के एक्का खरवच आई त तोहर लोगन के हम मुआई देब मुआई। छोड़ब ना जिंदा, जानी जाया। यहाँ वहाँ का ना बिटिया होई, गाँवे वाँवे का, बम्बई के बिटिया होई, बम्बई का। अब बम्बई के बिटिया बड़े खतरनाक होती हैं। अगर लगबो न कबहू है, तब पता चली। ओए, ओए डाइनी के औलाद, हमार बात सुनी, ते आके हमरे बुढ़िया का उल्टा सीधा बोलत है, तोरे डेरी ना, डेरी ना तोरे लागत रे। ए बुढ़ऊ, डेरे कैसनी? आ तुहसे हम काहे डराई? तोहारी और पतोहिया तो तुहसे न डराती। हैं? हम काहे डराई? बार खोले रहती हैं तोहरे आगे। हम तो सोचे रहन गाँव के पतोहे घुघुट काढ़े रहती हैं। हमार पतोह हुए, वन्हरिया अपने हिसाब से रही हैं, ते हमार पतोह नाई हो से जाने। अउरी हाँ, दोबारा हमरे बुढ़वा के अंट संट बोलबे त तोर करेजा हम काढ़ लेबै। हमरे बुढ़वा के हमरे बादे अउरी के रेरियाई टेरियाई न सकती, नहीं जानी जायो, तोहरी जान ले लेब न टुल्लो। पर ये बाप, कितना दोनों जने लड़ते ही रहती है, कितना एक दूसरे खरती जान देख तैयारी है। बाप रे बाप, जनवा लेक तैयारी है। गजब के बूढ़ी बूढ़ा हमरे यहाँ बहिनी भैया लोग, गजब का। का ताकती है, का ताकत है? लीला बे, लीला बे, अब हम खड़े हमरे बुढ़िया के, भाग यहाँ से, भाग। जाइत है बुढ़ऊ, जाइत है। ढेर ना बोला ना, टंगरी पकड़ के तार खींच लिया भाई, हाँ। अरे ना रे, बादर ना बंजर है। यार ये ना, तोर हिम्मत कैसे बा हमरे बुढ़ऊ के बोले के? कैसे हिम्मत भाई? चले आना तो जान ले लिया भाई, हाँ। कहाँ तक भगबू? कहाँ तक भगबू ठगनिया का बिटिया वो? कहाँ तक भगबू?